जय श्री राम, जय अवध, जय अवधी। भैया, कुछ हमसे यहाँ फैंस आए हैं मिले, कुछ ये कहा चाहते हैं, सुन लेव, हाथ जोड़ निवेदन है। भैया, जैसे हम रहन गाँव पर, बहुत पुरान आदमी हमहूँ हुई सन 1999 का। हाँ। कुछ समय पहिले हम साइकिल चलावत चलावत गाड़ी हमार खियाई गा। आज हम वैगनार में बैठन या भैया के यूट्यूब से एक बहुत माना जाना रहा कि चलबे, दर्शन होई, मुलाकात होई। तो स्विफ्ट डिजायर ये लिहा है, तो यहमा बैठेन, एसी चलाई दिहिन, सब कुछ चलाइन। तो यहमा अतना हमरे सुख जत्ता मिला, ओत्ता साइकिल पर नहीं मिला हमें भैया। ये सब तोहरे सबका आभार है, और तोहार का आभार है, सभी यूट्यूब वाले भैया जितने और या भैया, हमरे भैंस सानी खवावत रहे, इनका कही चलो चौराहा घूमे आओ, तो भैंसी कहे मिर्चा खवावत रहे। हाँ। अब यह जीभ निकाल निकाल सी सी। बस, ई वीडियो में न इतने जानकारी रहा है भैया। बस। और बाकी लव you to, खूब दबाई मौज लियो, और ई ना भूला करो हमरे वीडियो। खूब दबाए। ई दबाए, ई का यह में दबा जानू बीबी गला दबाई थर। बाकी नेक्स्ट वीडियो में और जानकारी देबे, और मौज मस्ती अब लियो पेलुआ। और फुल सब्सक्राइबर करो। और जहाँ तक कोई, जहाँ तक शेयर खूब करो, अतना शेयर करो, अपने अवध होयन खुल वीडियो शेयर करो, बिहारी तक ना जाए चाही। जान लो, राम कहे अयोध्या वासी पठवे जात हैं, वही में। वही में, हाँ। देखे हुमकौआ शेयर करो खूब। अब अवध के हुई तोहरिया, अब कोनो भी से सहारा दिया रहो, भगवान बेड़ा पार लगइहैं। और जैसे तुहूँ सबे कब्बो मिल जाओ दहिने बायां, तो जौन हमरे सबके लायक होई सेवा, उ बतायो, उहू करबे। जय अवध, जय अवधी।